अरे कलुआ, सुन ले तैं हमार बतिया, सुन ले, ना तो आज तोर देहिया पीट पीट के सोझ कइ देब हम। ए दहिजर का पूत, हमारी इज्जत मिट्टी में मिलाइ दिहे तैं, जुआ खेलब सीख गए, सपना 11 खेलत है तैं। का भा बड़के जिज्जी, काहे कलुआ के पीट डारत हियो? अरे बहिनी, एका दहिजरा का पूत कहे से मोबाइल लाई दियो, ऑनलाइन क्लास चली, ऑनलाइन पढ़ब। अउर दहिजरा का पूत दिन भर या तो मोबाइल में गेम खेली, अउर या तो का जाने कौन जुआ होत है, वका खेली। अरे अम्मा, उ तो हम कबो कदार खेली ला, तू देखियो जौने दिन लग गए तौने दिन करोड़पति होइ जावा जाई। अरे दहिजर का पूत, जुआ तो जुआ हुआ, जुआ केहू के भाई भाई। तोहार बाप कितना मेहनत कई के कमाई के पैसा लेके आवत है, तब हमरे दुइ जने के पेट भरी पावत है, और तू दहिजर का पूत जुआ खेले में बाझी गए आजू से। चल दहिजर का पूत, तोका देखाई तो तोर बाप कितना मेहनत करला, तब जाके दुइ जून के रोटी मिलत है खाए का। चल। देख दहिजर का पूत, देख तोर बाप कितना मेहनत करत है, तब जाके दुइ जून के रोटी मिलत है। देख ले तैं यहीं आँख खोल के, और तू दहिजर का पूत जाके जुआ खेलो। तोका तो तनिको लाज शरम नाई रहि गई कि दुनिया का कही, मारि के नाव धसाई दिया थे हमरे सबके। तोरे जैसन औलाद महतारी बाप के जियब हराम कइ दिहे। जब तू खुद कमाबो तब जाइके तुहें पता चली कि पैसा कीमत का होत है। बड़की जिज्जी जल्दी चलो, कलुआ के दादा से और एक जने से लड़ाई होइ गए। पैसा हम तुहें बिहानै दियब, भागा नाई जात है जौन तू पकड़ लिहो। काम तुहें हम आज कइ के दिहे है, अब पैसो तुहसे आजै हम लियब। अरे कैसन जंगली आदमी है, इतना विश्वास नहीं, अब कहि दी थे छोड़ दे हम्मै, ना तो अब बलाई थे मने मन के तूर के तोहार देहिया धई दिहे। हे कलुआ के दादा, तू छोड़ दो, अच्छा वन्ने छोड़ दो। अरे बिहाने पैसवा दे दिहे, कौन यहाँ उबा कहाँ भागा जात है? अरे तू पागल होइ गया है का? आज हमें सट्टा के पक्का नंबर मिला है, अब आज हम खेलब जरूर, अब पैसा बिना लिहे न हम जाए नाई दियब। अरे जब बाप ऐसा रहे दहिजरा का पूत तो औलाद तो जुआरी निकरबे करी।